बनाए के बढ़िया चरवाउब हम। चर ल्या, चर ल्या, तूका त हम दुलहिन बनाए ही आपन। चरा। चर ल्या, चर ल्या, नहीं तो एडमिशन करवा देब बीए मा, पगलान ऐसे जौन है, घुमबू यारी वारी, समझ लिहू? चल खटाखट, नरम नरम जौन है चारा। चला वारी चरा, चला, चला जल्दी जल्दी, आराम आराम से, दौड़ा ना, दौड़ा ना, चरा। हमका देख के भड़कत यहाँ, हमहिन तहा मालिक, हमहिन तहा नौकर। चल वारी चल, चल। सुनत ना है ना, एक्को पैसा का आजकल। हग ल्या, हग ल्या, और कहूँ जो ना हगे के मिले ना, और हमका देख के गुस्सात यहाँ। चला वारी, चल। चला, पट्टीदार खेते में चल ले। ए झुलनी मा मोके फंसाए के। घाम बहुत तेज है। यार, तोहार एक काम आए, यही रोज डेली भाई चरउबा तू। का करी, तोरे घरे लेके चला जाए चरावे? यार, घरे चराऊ ना, हियाँ चरावत है, हुआँ धान लागत है। धान हुआँ लागत है कि एमन लागत है? चरे एमन, असर होए हुआँ। फालतू बात ना करा हियाँ आइके। हमहू बतावत है, फालतू बात ना है, खेत में भाई तोहार चरे ना, डेली तू चरा लेता है, सारा जितना उपजाऊ चीज है, उ खाए जाती है, हमरे खेत में कैसे पैदा होए? हमका दूध बेचे का है, ओके? दूध बेचबा तू कि हम? हम बेचब। तू दूध ना बेच पउबा, भैंसिया खोल ले जाबा ज्यादा। खोल ले जाबा ना, रंग दे खोपड़ी ता है। हाँ, तू आवा। रंग दे। कुछ ना हो हमारा। बिना प्रधान का बोलाए फैसला ना हो। प्रधान का। प्रधान का बिना भलाए फैसला ना हो। आवा आज। नहीं। मिलावा प्रधान का फोन। अब जब तक मिला न लेबा। लगा है। हेलो, प्रधान, हाँ, जल्दी आ जा तू। हाँ। हाँ, हमरा पट्टीदार हमको मारत है, खेत में लेट लौटा लौटा के। हाँ, आ जा जल्दी तू। आवा। आ जा जल्दी भैया, आ जा जल्दी प्रधान। नहीं, या खूने की नदिया बह जाए, लाठी चले वाली है। आवा प्रधान, आवा, आवा, हमार फैसला करा, खेते में भैंस चराउब कि ना हम? का भा भैया? बा खेते में भैंस चरत है, ओकरे बाद यार हमको मारे लागे लाठी लाठी। लाठी हाथे में अइया ना, देखत आ सारे झूठ बोलत है हो। ढकेले है हमका। अरे उठब्या। अरे उठना पाउब प्रधान हम। अरे यार प्रधान, ई पियाऊ काटे के चक्कर में तू चला आया सार। देखा था पी के परा बा। पियत है और का? पियत है? बतावत है? हाँ? पेखनो करत है, देख ले। अबे आए बा, तू इनसे पैसा कौड़ी ले, तुरंते कुर्ता पहिना, झरिया चले, हम कहीं का होइगा तू है। अरे हम तो जाने लड़त हा, चल के छोड़ाई दू, दू दा फोन करता है, देखत हा। देखत तो वहाँ खड़ा होइ गए। बहुत हरामी है ई। हाँ। हमरेन खेते में चराए और हमरेन का ज्ञान बतावत है। रोज चरा ले, ज्यादा चरावत है, खेते में असर हो जाता है, खेते में नीचे पानी गायब हो जाता है खेते के। चार दिन से भरत है, एक भैंस यहीं चरे, यहीं पी लेता है। कहत बा मारे का? का भैया प्रधान? मारे का कहत बा? का भा? अरे फोन पे फोन करत हैं, का कहत लड़ाई करत हैं, देखत हैं सब। अरे राजू नहीं के प्रधान है नहीं, दोनों भाई खेत आटे या नहीं भैंस आटे, इन्हन दोनों रोज लड़ाई करत रहत यही माए। कहो। तो बताओ ना इनका का करे बोलाए यही? बताओ अच्छा, सब। तोरे खेतवा आटे का करे लड़त हा? अरे हमें तो एकरे बिना लड़त आई, तू कौनो काम में दिखाई ना पड़ते। हम कहें दोनों जन लड़ब तो तू चला उबा हियां दौड़ा और कम कम तार पेट्रोल भरे होए, एक आध घंटा टाइम जाए, उसमें तो तू कौनो काम के आना है। देख ले हाँ। इनका तो हम जानबूझ के बुलाए हैं। जानबूझ के? और का, जौन काम में, कौनो काम में पहुँचे ना, हम दू जन प्लान बनाए, चला के लड़ा जाए, ओकरे बाद इनका बुला के यहाँ टाइम व्यर्थ करा जाए। देख ले हाँ। जा, तू बहुत रोज कुर्ता पहिन के झार के चले आ रे, फलाने के यहाँ लड़ाई होती है, हमारा डर था यहाँ। चला जाए। चला और का करबे? बता तो देन। तेल पेट्रोल खराब करवावत हा हमारा। वस्तु 5 साल दिखावा ना, ऐसे तो दिखावा अब। देखा था? चलो हो, हमार तो काम हो गया। हाँ, चला। हाँ, चला। चला। चाहे ना हमार भैंस, ना तोहार भैंस, ना हमार खेत, ना तोहार खेत, अब भाग ला यहाँ से, नहीं तो आए देखा मारे गिरा, जान का भाग ला। भाग ला भैया। भागा यहाँ से।